देखा जिन पड़ो इधर तू। बहुत बोला था, शांत रहू। नदी के बीच में तो हाँ, जुल्फी से पटका हम मर जावा, बता देते हैं। ज्यादा बोलू जिन न बूढ़ा, एक लात मारो हो जाओ सही। ए, ए, मारब ना जुल्फी, तो जा भाग गए सब। इनका सही कह दी क्या? अरे, अरे। नहीं भाई, ये चलो झगड़ा ना चाहिए, जा। हाँ, मुँह ना दे। जैसे महतारी वैसे पुतवा बा। अरे, सोते रहबे दुल्हनिया, कुछ खाना वाना बनबे। ए दुल्हनिया। पहुँच गएन बुढ़ऊ। का हुआ है? के अरे, कुछ खाना वाना बनावा। तो जाके बना खा ल ना। अरे, तो हम बुढ़ाई दा, अब चली खाए, खाना बनाई। तो और का, हम चली बने तो कसा खियाई, सोए में नरक मचाए दीन है ना। सोए में नरक मचाए दे है, तो हम का खाई अबू? का खियाबू, जा बूढ़ा कह बने तो का खियाए दे, तब खाई ले। तब ठीक बाटे, जाता ही पठाई देब। बुढ़िया के भेजत हैं, ला शरम नाई लागत, पतोह अलरी बाटे, आई है ना, पुने झाँका ही बोलावे, खाना बनवाई बदे। चलता ही सो बनाउब ना खा। बतावा ले, कपारे पे घाम आई गई, 9 बज गए, अबे तक ये सोवत हइन, मारे हइन जीव बिवाए दे हइन। करे हे दुल्हनिया। का हुआ है बूढ़ा, तू आई एगो कपार खाई? हम तार कपार खात हई? और का, अबे बुढ़ऊ चाँव चाँव कह के गए ना, अब तू आई गई हो। तू देश के माई और कुछ ना बताओ, बुढ़ऊ आए उनका तू खाना दई नहीं पाऊ हो तू। तो बना के दे दे हो तू, का करे हमरे लगे आई हो? बूढ़ पुरानी होई के हम दई, हम बुढ़ऊ खाना दई, बूढ़ पुरानी होई के हम। तो का करी, हम चली सबको बना के चपवाई? आई हो देखा चपवाई, ज्यादा गुचुर गुचुर बोलू तो जिन बताई देता ही। हमें बना के खियावे बदे ना आई, हम सोए बदे आई, समझ गया ऊ? नहीं हट के चली जा बूढ़ा। बतावा, हमार बेटवा नालायक तो हइये बा, हम तहूँ एक नालायक आई गए है, कुछ नहीं। के कह रहा नालायक लड़के पैदा करे के? सही पैदा किन हो तू। जबान लड़ाऊ तो जिन बताई देते हमसे तू। नालायक तोहर भतार बा। हमरे भतारे के ऊपर जाओ ना, मुँह तक पूछ दे, बताई देता ही। बूढ़ा हट के चली जाओ, ना तब जौन झापड़ मारा में उल्ट जाओ मेघा। जात हैं, बताई थे उनका हम। हाँ, जा बताओ, तू काहे ना, का हमरे लगे आई हो? ए बेटवा हे। का है माई? अरे बतावा, खाना पीने बनवे कि ना, ओकर समझाए ना पउता दुल्हनिया के। अबे बनाएस नाई क्या? अबे कुछ ना बे, बतावा, बुढ़ऊ बुखान रहेन, उनका जाए के छेड़ भेड़ चरावे, खाना मांगते न उनका बिगड़ भगाए देस। अरे माई, तोसी का बताई, हम ओसी खुदे बियाह के बाटी जानता हूँ। रतिया में सोवत रहे ना, मारत है बेटा, बहुत गिराई गिराई मारत है। जब तू चूनी पे चढ़ाया, चढ़ाए बढ़ाया, ओकरे खाता में पैसा डरबा, लाली लिपस्टिक मंगाए लइए, कोका देबा, त का न होए? तो लाली लिपस्टिक न दे माई, बतावा, तोही बतावा, अगर हमें सब एक जमाने में तो ई सब नाहीं चलत रहा। तो नाहीं चलत रहा, तू सब नाहीं लगाओ, रेहिस नहात रहत गऊ है, लिपस्टिक जगह जवन है, कानी का लगावत रहत गऊ, रंगना लगावत रहा हुआ। अब जमाना एडवांस हो माई। एडवांस होई के तब भोगा, का करे के है? अब भोगा काऊ, काऊ बताई, वो खाना वाना बनवत नाहीं ने, अगर जावे का है तो फिर मारे हम माई। ओसे जब सोवई दे, माई जा तोहन बनाए दे, हम उसे खाए ले दो रोटी, ठीक बा? लगाओ ओकरे बाप के लगे, ओको बुलाओ, फैसला आजे हो जाए। उनके बाप बुलाए दे? हाँ। ठीक बाटे, मैं उनके बाप और भाई दोनों जन के बुलावत है, जानता हो? बुलाए दे। हाँ, ऐसे ओलरी रात ही बतावा, तू बुढ़ान चली जात बाटू, हड्डी गली जात बाटे, सोइहे बतावा, पतोह के थभी नहीं आवत है। महतारी बाप सेवा करे खातिर सोवत ही ने डाइनियो। का बताई तोसी माई, हम खुदे कचाई के बाटी ऐसी। इनका हर जगह को हम बताई थे। तो माई ने से लतिया दे ओकर डाइनी है, तोसी मजबूत थोड़ी न बहू। अरे बेटवा भाई गिराई के मारे हमका डराई है, बुढ़ाई अवस्था भाई हड्डी गुड्डी का छटक जाए, कहाँ होए? सही कहा तो माई, रुका हम ओकरे घरे फोन लगावत बाटी है और बुलावत ओकरे भाई और बापे के। बुला बेटवा। हाँ, ठीक माई, चलो तू आराम करा, हम बुलावत है। कहो राजू, सूरज जानता है? हाँ भाई। तोहरे दीदी के घर वाले देखे से इमरजेंसी में बुलाए रहन है। तो चलता ना है, तब वही वजह से चलता ही। अरे ससुर, तोहका हम लिया है क्या, जौने साइकिलिया चलाई दे। अरे बाबू, चलावत तो चलावत है, बड़ी मजा आवत है। मजा आवत है? हाँ। दस कुतरा तो। कस बाबू? चल उतरी का? अरे राजू, ये तो सरवा धोतियो। उठा, उठा बाबू, तू गिर गया था ना। सारे, काऊ कहता, बहुत मजा आवत है। हाँ। बहुत, बहुत मजा आवत है, गिर गया, बहुत मजा आवत है। का मारत है? मजा आई? मार कहतन मजा आई। आओ बैठा। ससुरो बुढ़ाई दा, हमसे साइकिल चलावत हैं, कहतन मजा आई। चला, चलावा। हे, हे, हे। का बाबू? जौन कहत है, तै कब्बे से देखत है, बहुत टिपिर टिपिर बोलत है। तो का करी, जब बोलिहे तो हम ऐसे सुनत रहबै? हाँ तो सुन, जानत ही नया नया खून आहे, नया नया गरम बाटे तै, जानत ही, लेकिन अगर केहू आ जाए, बीचे में टोपका जिन कर, बीचियन की न्याय। ठीक बाटे। हाँ, अगर अब किदा बोलबा ज्यादा ना, लठिए देखे रहा ना तबाही, उहे मुँह न कहीं डारब, गणिये से निकाल ले, समझे? शांत रहे। बाबू, पाँव लागी। खुश रहा बिटिया, खुश रहा, खुश रहा। और बिटिया? और ठीक बाटे बाबू। ई काव हम सुनत ही? का सुना? अरे देखत हऊ, कहत हन खाना उना नाय बनवत हऊ, बुढ़ऊ के तो कहाँ मार दे रहे थे अपने। के, कौने बुढ़वा के हम मारे रहे? का करे हम मारी बाबू? अरे बतावत रहन, कहन कौनो हम घरे खाना मांगे, हमें ढकेल देस, भगाए देस। देखा बुढ़वा इतना चतुर बाटे, फोन लगवाए देस अपने बेटवा से। तोहरे लगे फोन करा हा? हाँ, यही कहेस दीदी के घर से फोन आवत, दकेस बहुत अर्जेंट में बुलावत हन कि दीदी तो कैसे दकाव करे हन, खाना साना नाय बनवत हन, द कहाँ जीजे के मार दीन हन। अरे तो दमादवा के मार दीन रहे। अरे नदी गाड़ झूठ बोलत हन, का करे हम मारी, ओना नहीं हमें मारत पीटत हन बाबू। ए विधा हम मारे जात रहे, तू हमें रोकत रहत है। तोका कहते ने फिर अबे याद बा ना काउ कह रहे, चुप रहते। ठीक, ठीक। ए बुढ़िया जवन बाटे, ई दिन भर हमसे खटौते रहत है, दिन भर 50 दाएं खात है। काउ करत है तई रे? करे बुढ़िया, तोका खाना नाहीं बनाई देत हम? आई हो देख, कुछ कुछ बोले जिन बा, ई का हमका ई बताओ, तै बुढ़वा के मार भगाए कि नहीं? जौनी समझ बुढ़ऊ के मार देन, जौन टिटिहरी ऐसा ना एकदम निपुर जाई हूँ। अरे हे बिटिया हे, सुन, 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 बुढ़ऊ तोहार बाप समान है, उनका ऐसे ना बोले के चाही। अरे बुढ़ऊ कम जिन जाना, बुढ़ऊ आग लगावत है। का बतावे, तोहार से कौनो पल्ले ना पड़त हमरे दिमागेन में। जाना हो? हाँ, बोला। बुढ़ऊ गए इनके लिए खाना ले। हाँ। कहन, "हे पतोहिए उठ, खाना दे दे।" कहा तई हम ना उठब। जाए बुढ़िया के बने कह दे, ओका बने खियाए ले। काहे ना कही? हट्टी कट्टी बाटू, मुस्टंडा एस बनाई नहीं पाऊ तू। बोलू तू जिन, बताई देते, बाप को देख के ज्यादा पटर पटर बोलता हूँ। देख दबाऊ कितने दुबराए गए जब से आई यही है। हाँ बिटिया दुबरात गए, का बतावा, ऐसे देखा हम इतना मोट के भेजे रहे तोरे हियाँ इतना पातर होई। हमका ही बतावा। और दामाद का हाल बा? पा लागी, पा लागी। और? अरे रेंगा कुछ सहूर सिखाउबा? सहुरवा त कुल सीखे रहे राजू, अकेले पूरा घर के काम कइ डारत रहे, आज ओका सहूर सिखवे के कहत हा। माई इनका से कुल बताए दी जानता हूँ, काम धंधा करत माई बाटी, न माई खाना दे, माई बनत हमार, ये खात ही लजात ही कौनो एको परसेंट। हाँ, इनकर माई देखत ना, यह बाबू दुबराई गई यही, सुखा के राठा हो गई। इतना दिन सही से रही है, अब जाए कहत हन कि ऐसा ना हो। तो बोला जिन बहिनी को रिझ जाना। कहत ही तो का बोला जिन, बोला जिन। नहीं, जैसे सुनत रही। ये दोनों जने माई पूता आग लगावत हैं बस, और कुछ ना। अरे बिटिया, अब कैसे हम केकर मानी, वो आपन सुनावत हन, तू आपन सुनावत हो, का बतावे हमें। माई जानता हूँ, एक काम कर, इनका कल लिया चला जाए इनका बस। लिया के जा, हम रखब ना, जब अपनी बिटिया के तू सहूर सिखाई देबे, तबे हम रख पाउब घरे, बताई देते हैं। हाँ। काहे के ना रखबी बुढ़िया? तोका नोटवा धई दबाई देब ना, निपुरिन जाबू। देखा था, देखा कैसे बोलत है ना। कहो यार, रखबा कि ना एका तू? हम्मे खुदई मारत हिन। इनका जा पहले सहूर सिखावा, कतौ ले जा सत्संग वत्संग में जाना, कथा व्यास व्यास सुनावा इनका, जौने सही हो जाए बुद्धि इनका। अरे ना दिगाड़े, तू अपने माँ के कथा सुनावा और तू खुद सुना, समझ गया? देख ले। देखा तही, अब भाई तू छोड़ दे ना, अब इनका सही कही दे। कहा तही चुप रहता है। तू लिया के जा बब्बा जाना, माई इनका का लिया के जाए। तू एक काम करा, हमरे साथे साथे चला। हम ना जाबे तोरे साथे, जौन हूँ मारा हम्मे। मारे के नहीं, जैसे तोहार माई है हमसे काम कराए हैं बियाह से लेके आज तक, वैसे चला हमारे घर नैहरे, वही तू काम करा, तोसे हम काम करा। काव काम करे हैं माई बताओ, तहन तो कुल खटे यही। बतावा भैया, ई बतावा, बुढ़ाई अवस्था में हमका अकेले पूरा रोटी बेलत बेलत थक जाइत है। बुढ़वा हमार आवत रोत रोत बतावत है, सोवत है, सोवत है, ओका उठावत है, बल्कि डपट के भगाए देत है। नहीं, इतना दिन ना बने खियावत रहे, तब तो कहो, "हाँ, ठीक बा, ठीक बा," जब बाबू फोन करें तो। कहते, "हे, तोका कहते नहीं, तो शांत रहो, तो सारे आग बोलते हैं, आग।" सुना बाबू, हम कुछ ना जाने, जितने दिन इनकर खिया हम काम कीने, उतने दिन हमरे नैहरे चलें, गोबर ओबर काढ़े, खाना बनावे, चूल्हा सहित मांजे, बर्तन खियावे, बस। हम जाब ना माई, इनका का लिया के जाए, इहाँ से मूड़ जिन खसकावे, बस, जा लिया के। ए बुढ़ऊ, हे, हाँ। लिया के जा तू, हम रखब ना। हाँ, जा। चला, ठीक है, लिया के जाते हैं। खसकत बा, मार करबे का? अरे राजू, अरे कहा तई उल्टा सीधा जिन बोल। नहीं, वो बहुत बोलत हैं। कुछ ना, कुछ ना, चल मरता पहले। भाई, मरता उठा पटक छिपा जाए। हमरे घरे आए, हमसे बात है, गाँव वाले सब बोलवा तोड़वा देबे इनका हम। अरे का बतावे, का चाहता हथवा गोड़ो तोड़वाई चलबा? तोहरे नाते खाली शांत है बस, हम इनका 2 मिनट में ठीक कइ देई बस। ए बुढ़ऊ, का जानता, हमार छोटका बताओ, जानता का करता, जिम करे जात है। अरे हम समझत है, समझत है, जानत है। बरवा बिन लेंगे। बुलावा, बुलावा, दम बा, बुलावा। कहा था, चुप। माई खुदे भाई उठाई पटक के छितवा जाई, माई देख रहा बॉडी वॉडी कैसे बना बा, हाँ? देखत है? जात पीसत हिन माई हमरे, ओ जान, ओ जानत है, ओ जानत है, ओ गणित लगावत है, सोचत है मेहररुआ मारे, और हम फंसाए देबै। कुछ ना, कुछ ना, तै चल, तै चल, चल, चल। चला बिटिया, चला, का बताई, एक तो इसे इहे बाटे, वहाँ झगड़ा कइ ले तोरे चक्कर में ही। जब तक सीख जिन, तब तक काहू जिन, बताई देते हैं। हाँ, तोरे घरे करबे न करब, जा। अरे बुढ़िया ना, अबके हम कराटा सिखाब, तोका हम चाप मारब बूढ़ा। आई हो, देखा, चाप के मारत बा। हाँ, और बोलो जिन। यदि केहू चबा तो हाथ जल छुचक पटका, हम मर जाब, बता देते हैं। ज्यादा बोलो जिन न बूढ़ा, एक लात मारो, हो जाओ सही। ए, ए, मारब ना जुल्फी, तो जा, भाग गए सब। इनका सही कह दी क्या? अरे, अरे। नहीं भाई, ये चलो, झगड़ा ना चाहिए, जा। हाँ, मुँह के नाते। जैसे महतारी वैसे पुतवा बा। देखा, ये पड़त जा तू से।